होई गा चिमिरखा। अरे अब जाए दियो, यहीं थोड़ा बैठा रहब। जाए दियो, नाहीं तब घरा ना पहुँचब तब भारी कांड होइ जाई भाई। अरे तू जाओ जीजा, तुहें हम रोकी थोड़ा बाय, बकिली मोबाइलिया काहे भुलान जात हौ? अब फिर आवे के परी बिला मतलब के तुहें। बा चिमिरखा, तू कुछ जान पौती नाई ह, पता नाई कहिया तोहरे अकिल बुद्धि होई। उ मोबाइलिया हम जान बूझ के छोड़े जाइत बाय, कम से कम यही बहाने तुसे एक दाईं और भेंट मुलाकात तो होइ जाई। कैसा साली के मामला मा हमरे जिंदगी में अकाल है, सूखा है। हमरे कौनो निजी साली तो बाय नहीं, तू ही बाटी एक ठो लागे छुए का। और तुहू से मिले के मौका हमें कबो मिली नाई पावत जल्दी से। तब यह एक ठो जब जुगाड़ हम हेरे बाटन, तब यहू पर यहाँ तू पानी फेरे दिया थू। ई मोबाइल संझे में ले जाए धइ लियो। अब्बे हम घर से राउंड मार के तत्काल पहुँचित है। अब जब तक हम लौट के आइत है, तब तक इनका अपने भाईवन का यहाँ से कहूँ रफा दफा कइ दियो। काहे से सारे इतना बड़ा चांडाल है कि धनहा बगुला अस हमार मुँह ताकत है एक टक कि हमार निगाह कौने लंग घूमत बाय। जौने लाइन क्लियर रहा चिमिरखा। बे जीजा, तू केतना हरामी बाटो। अब जब ई बतिया हमरे दीदी जान गई, तब का होई जीजा? बा चिमिरखा, तुहे खरती हम सूली पे चढ़े तैयार बाटन, तू दीदी के चक्कर में परी हाव। तू खाली ले जाओ मोबाइल संभाल के धरो, हम चक्कर मार के आई बस। ठीक बा जीजा, तू लौट के आओ, हम देखी त कुछ जुगाड़। दिन भर चाहे जहाँ रहियो हमार पिया, रात मा घरे चला आइयो हमार पिया। दिन भर चाहे जहाँ रहियो हमार पिया। आ गयो पांड़े जी। अरे मेहरारू के जाय करौ, जब होत है तब हमार सुर ताल बिगाड़ के धइ दिया थे एकदम से। हाँ, आइ गएन, ले आओ थरिया वरिया, धूप दीप अगियार कुल लइके आओ, आरती उतारो। का भाई पांड़े, बड़ा खुश लागत हो, अब फोनवा काहे नाहीं उठावत हो भला हो तू? फोनवा हो देखो, गजब होइ गए, लोप होइ गए मन फैला। फोनवा तो लागत है तोहरे मौसिन खिया भुलाए चला आयन हम। अच्छा रुको, लइके आई तब बात कीन जाए। ई तो बड़ा ताजुब वाली बात कह दिहो तू पांड़े जी। हमरे सउत अस उ फोन 24 घंटा तोहरे हाथन में रहत है, सउतो में ओका तू छोड़े तैयार नाहीं होत हो, ओका तू भुलाए कैसे सकत हो? हमरे समझ से बाहर है ई बात तोहार पांड़े, कहो चाहे जवन। अब तू आपन जासूसी दिमाग बहुत ढेर न चलाओ, नुक्ताचीनी छाँटे क कौनो जरूरत नाहीं है यह मामला में। भुलाए गए तो भुलाए गए, तुम 2 मिनट बैठो, मैं 3 घंटा में लौट के आता हूँ, तब तुम्हारे सारे सवाल का जवाब देता हूँ, ठीक है? बैठो यहीं। ठीक है, लेकिन जल्दी ही राखो पांड़े। नहीं, नहीं, हम हुआँ घर बैठा बैठा जाइत है ना, यही नाते जल्दी आयो। बैठो यहीं, आइत है हम। जीजा, तू हियाँ नहरिया बैठ के का करत हो आखिर में जीजा? मने भैया हमरे इतना देर से तुहैं हेरत हैं, बताओ ई है, और तू हियाँ अकेले नहरिया बैठा हो आके, मने तोहरे जाड़ वाड़ नाहीं लागत बा? हाँ, काहे नाहीं हेरिहैं? उहै खेत बारी रखावे खरती हेरत होइहैं सार, और का हमार मांस थोड़ा मिठान बाय उनका। मने बताओ यह चिमिरखा, ई कौनो तरीका हुए? हम तुहसे भेंटाए आए बाटेन कि तोहार खेत बारी रखावे आए हन? अपने खेते मेढ़े हम साल साल भर जाते नाहीं हन, और तोहार खेत रखाई हम हियाँ बैठ के, ई कौनो तरीका हुए? हाँ, बताओ, 48 घंटा के टेम बीत गए, पहली दफा तोहार हम झलक देखे पायन है। अब यह में कब तक टिका रह जाब हम? हाँ? बोलबो कुछ, काहे नहीं बोलती तू? वाह जीजा, तू तो गजबै बात बतुआत हो। जैसे तू हम्मे देखे आए बाटे हो, तो हम कौनो मामूली चीज थोड़ा होई कि जई आवे ते आसानी से देख के चला जाए हम्मे। हम्मे देखे खातिर बहुत परिश्रम करे के पड़त है। बहुत जने 6-6 महीना, साल साल भर लाग रह गए, लेकिन झलक नाहीं पाइन हमार। और तू 48 घंटा में पाई गयो, तो आपन किस्मत जानो या का? वका खातिर तू जीव छोट ना करो जीजा। जवन हमरे भइया लोग कहत बाटे, तवन पूरा मन लगाए के करो। और ऐसे टेम टेम पर हम तुहें झलक देखाइ दीन करब, समझो? नाहीं, नाहीं, चिमिरखा, ई वाला नाहीं मान जाई। मैं बताओ, यह तुहें देखे खातिर, खाली झलक पावे खातिर हम हुआँ जाई खेते में परा रही? एतना साँड़ बहल्ला उधिरान है, कौनो मार दे, बस हमार काम पैंतीस होइ जाए तोहे देखे के चक्कर में। जैसे और कुछ होत, कौनो मने गूढ़ बात होत, तब तो हम एतना खतरा मोल लेबो करी। अब देखे सुने खातिर एतना जीव के जहमत हमें नाहीं पसंद बा, जौन कहना तौन साफ। वाह जीजा, तू तो हमें ऐरू गैरू समझ लिहा हो। हम बहुत खासम खास चीज होई जीजा। हमें देखे वेखे खातिर बहुत जने बहुत परिश्रम करत हैं। जौन हमरे घर के पिछवा लिपटिसिया के पेड़वा नाहीं बा, एक मिला तो ऊपर चढ़ के हमें झांकत रहा भइया, हमरे ओका बहुत मारिन है। अब तू यही से अंदाजा लगा लियो कि हमार का वैल्यू, का कीमत है। नीक चीज देखे खातिर थोड़ बहुत परिश्रम करे के पड़त है जीजा, ओका खातिर तू बहुत ज्यादा उबाव ना। अब खेत बारी रखाई देबो तो कुछ छोट थोड़ा होइ जाबो। नाहीं, वका हम जानित है, खूब नीक का जानित है। तू एतनी ज्यादा सुन्नर न होती तो 20 किलोमीटर मोटरसाइकिल भांज के थोड़ा हम आइत ही जाड़े में। लेकिन अब खेत बारी के रखवारी थोड़ा ज्यादा होइ जात है। लेकिन ठीक है, चलो 24 घंटा और देख लेइत बाय। बहुत ढेर जीव छुअत न करो मन फैला। पांड़े जी कहूँ न कहूँ कौनो शिकार में बाझा होइहैं, आइ जइहैं लौट के। मने एतना बड़े खिलाड़ी आदमी हैं वह, ऐसे थोड़ा कहूँ वह हेराइ जइहैं, आवतै होइहैं, परेशान न हुआ। बाय काका, उनका फोनवो तो नाहीं लागत बाय। जैसे जब बातचीत होइ जात तो तका हम्मे निश्चिंतई होइ जात। वही फोनवा के नाते हम औरो परेशान बाटेन, कहूँ हमरे पांड़े का कुछ होइ ना गए होए। जाओ मन फैला, मने तू यका काहे भुलाए जाती कि वह गजोधर पांड़े हुवैं। वन्है कुछ न होई भाई, वह मामूली आदमी नाई बाटे। जब पूरे इलाका का अयोध्या पहुँचाए देहैं, तबै वन्है कुछ होई। यही बाती पर तू भरोसा राखो। और नाहीं भाई, जब हमरे सबका सकून से बैठा न देख पावत हुआ, तब चली हमरे दुइ जने बान्ही लोटा डोरी जाए के हेरी वन्है, और का कही। नहीं, नहीं काका, तोरे सब जाओ, उन्हें हेर के लाओ, जब तक उन्हें हम देख न लिया, तब तक हमरे जीव का रहाइश नहीं है काका। अच्छा ठीक है, आज संझा भर और देख लियो, अगर वह ना आइ गए तो हमरे सब उन्हें हेरे निकल जाब, ठीक बा? अरे राम हो, हे भगवान, हे दैव, ई कौने जनम के बदला तू लिहा है दादा। आहा, मन फैला, ए मन फैला। पांड़े, अरे राम राम, तू तोहरे एतना चोट चपेट कहाँ से लाग गए पांड़े? आय? अरे कुछ पूछो न मन फैला, काहू कह जाए तुमसे हम। हे भगवान, हे दैव, आहा, ले आओ कुछ कुर्सी उर्सी लेके आओ, बैठी हम, ठाढ़ नाहीं होइ पाइत बाय सुद्धे। पांड़े जी, ई का भय भैया, तोहार देहिया ओहिया तो ऐंठ गए है एकदम से। कैसा भैया, कैसा दादा? अरे पहले कुछ बैठे वाला प्रबंध कराओ काका, कुर्सी ले आओ रे मन फैली, ले आओ ददई, हम अपने गोड़वा ठाढ़ नाहीं होइ पाइत बाय। पहले हमें बैठाओ, ओकरे बाद ही कुल कथा कहानी पूछे बाझाओ। ए नैहर दिन है, अब तू हुआँ बैठ के देखत का हो, हद भय नहीं का? मैं तोहरे नाहीं कुछ सूझ बूझ है हो। कुर्सी लेके आओ जल्दी, दियो अपने बप्पा का, लाओ जल्दी लाओ। अरे राम। हाँ तो पांड़े जी, तुहैं का भय भैया, एतना ज्यादा कैसे तू चोटाइ गयो हो? अरे अब का कुल ना कबुलवावे में बाझो काका, बस एतना ही जानो कि यनही के मौसी के हियाँ गए रहन, वहीं कुछ घटना दुर्घटना होइ गए, नाई समय सुकाल हमार ठीक रहा, चोटाइ गएन और का कह दिया अब। ना, ना, हमरे मौसी के मूड़े पे एतना बड़ा अपजस न धरो पांड़े जी। ई तू ही कुछ किहा है, तोहरे खुराफात के वजह से तू चोटाने है। ऐसा वैसा तू नाहीं चोटाइ जाबो, हम जानित तो है। मने हमरे मौसी एतना इज्जत करत ही, एतना मोहात ही हमें, वो अपने जानत बूझत तुहे चोटवा दे है, ई होइ नाहीं सकत। ई कौनो मेर में नाई हो सकत। साफै साफ बताइ देउ कि तू कैसे चोटाने है, नाई तो भगवान कसम खाए कहित है, जतना चोटान हो वतना तुहे मारब अब्बै हम। नाई ना ददई, तू मारे पीटे न बाझो, नाई तो अब्बै हमार काम पैंतीस होइ जाई। हम बहुत ज्यादे चोटान हन, देहिया में कौनो दर बची नाई है जहाँ हमरे चोट न लाग होए। यही से बहुत ढेर बलकारव न मन फैला। कुछ दूध ऊध गर्म कइके ले आओ, पी लेई, थोड़ा राहत होए हमरे देहिया में। ओकरे बाद जवन तू कहबो तवन कुल बताइब तुहैं। पहिले कुछ दवाई दरमत चला जाए अंदर भाई, बहुत परेशान हन। एक तो एतना जाड़ है, दूसरे एतनी हमरे चोट लाग है। जब कुछ दवाई दरमत न दे देबो तो बयार पकड़ी हमरे, बहुत ज्यादा तकलीफ में हन हो। हाँ मन फैला, ई बात तो बिल्कुल सही कहत बाटे पांड़े जी। अब कुछु होइ जाए, तोहार मनसेधू हुए, तुहैं यनकै थोड़ बहुत केयर करे के पड़ी। तू एक काम करो, जाओ, अब 1 लीटर दूध में थोड़ा हरदी वर्दी डार के गरम कइके खूब नीक के खौलाए के ले आओ। अब जब कुछ गरम चीज अंदर जाई, तो उन्हें राहत महसूस होई। तू जाओ, जाओ, जवन कुछ करे के तवन बाद में कइ लिहू, अपहर हम रोकब छेकब नाई, लेकिन अबहीं जवन जरूरी है तवन करो। ठीक बा काका, अब जौन तू कहत हो तौन तो करहिन का परी, लेकिन यका पूरी बात बिना जान लिहे हमरे जीव का चैन न परी, यका बताए देइत है। हाँ तो पांड़े जी, अब मन फैला चली गए बाटी, अब तू पूरी कहानी हमें बताओ कि मामला भय काव। अरे अब काका काव कह जाई, बस यह जानो कि हमार कागज पुर्जा मजबूत रहा, अबहीं हमें धरती का अन्न पानी बदा रहा है, नाहीं तो हम तो सबेरे मान लिहे रहन कि अब जीव नाहीं बची। बहुत बहुत ज्यादे अड़बंगे हम बाझ गए रहन। आज के जस तो हम कबो बझबै नाई किहन एतनी उमिर मा। अच्छा, तो तू तो ससुरारी मा रहो, तो ससुररिया मा यही मेर का कांड होइगा भैया? ससुरारी मा नाई, लौहारे चला गए रहन हम गलती से। यनही के मौसी खिया गए रहन। तब उनके एक ठो बिटिया बा, जैसे हमरे आपन तो कौनो साली वाली है नाई, तो उनके मौसी के एक बिटिया बा, बड़ी सुन्नर है काका। वही के फेर में हम पड़ गए। हमका जैसा अब भाई साली है नाई, हंसी मसखरी करे खातिर केहू हमरे अपने ससुरारी में हइये नाई है। अब इनके मौसी के बिटिया के देखेन तो हम कहेन, "चलो कम से कम एक जनी हियाँ बाटी, यनही से कुछ आपन मन मनसावन होइ जावा करी।" तो वही चक्कर में काका हम रुकि गएन उनके हियाँ। अच्छा, तब? अरे तब काव कही, इनके मौसी के दुई ठो बेटवा हैं, सारे बड़े भारी अपराधी आदमी हैं। मने वन्है नात रिश्तेदार के बिलगातै नाई, खाली वनकै टहल सिद्ध होइ जाए, बाकी चाहे बिटिया हुए, चाहे दमाद हुए, चाहे बहनोई हुए, चाहे जे करे, वन्है अपने काम से मतलब बाय। अरे, ई बात तोहार बिल्कुल ठीक है पांड़े जी, कुछ मनई होवत है यस, वन्है आपन काम सिद्ध होवे से मतलब है, बाकी चाहे जे वका करे। हाँ, तो ऐसा ही मनइन के चक्कर में हम बाझ गए रहन काका। यही ठंडी में बताओ, 3 रोज तक रात के रात हम वही सिवाने में परा रह गयन। अरे, तो मारिन थोड़ा होई तुहैं, ऐसा खियत बारी रखवाइन, ठीक है, चलत है, कौनो बात नाई है। तू किसान आदमी तो हुआ, तुम अब यहूँ आपन खियत बारी देखे सुने जात होबो, वैसे वनकै देख लिहो, तो ई चोटिया तोहरे कैसे लाग, हद भई नहीं का, यका बतौतै नाई हो, दुनिया के राम कहानी सुनाए जात बाटे। जौने सलेवा के चक्कर में हम हुआँ रुका रहन काका ना, उ बहुत ऊँचे खोपड़ी के लड़किनी रही काका, बहुत तेज दिमाग है ओकर भाई। अब यही से तू अंदाजा लगाए लियो कि 3 रोज उनके हियाँ हम रहन, और तीनों रोज में 3-3 मिनट खातिर खाली उ शकल देखावे आए है हमरे समाने। ये तो उ साली तो रही तोहार, हंसी मसखरी तक तोहार पहुँचत रहा, वही खातिर तुहें 3 मिनट का समय दे देत रही, और का चाहत रहो तू? तो उहै मारिस तुहैं पांड़े जी? नाही काका, उ नाई मारिस पीटिस है, बल्कि उनके घरा भर हमें कुछु नाई कहिन है, वन्है हम झूठै न कहब कुछु। वह सलियवा का एक ठो आशिक रहा सार, बहुत हरामी चीज रहा, बहुतै कमीना। उ कौनो शहर कहर में रहत रहा, बस ओका पता नाई कैसे भनक लाग गई कि हम कौने फेर में हन हुआँ। अच्छा, तो उ मारिस है तुहैं कहो। तो एक बात बताओ पांड़े जी, जैसे तोहरे देही में जंगरक तो कुछ कमी है नाई, तू यक मनई से नाई निपट पायो यार, हैं? वह कहे सुने खातिर तो तू शिलाजीत का रोटी खात हो, तोहरे देही में जंगरक कौनो वरई छुअर नाई बाय। अब यक्का आदमी तुहैं मार के आन्हर कइ दिस, ओकर कुछ बिगाड़ी न पायो तू, कहो पांड़े। अरे वो सार जब जागत में हमरे देह में हाथ लगाए दे होते ना, तो उन्हें वह मार मारित कि उनका देह न संभरत जिंदगी में। वकील वह हमें सोवत में मारिन है काका। हम जैसे खेतवा में आयन सोई गयन मचानवा चढ़ के आपन निधरक रहन, कौनो टेंशन रहबे नाई किस, वह सोवते में हमें मारिन है। पहले खटिया में बांध दीन है खूब नीक के, और ओकरे बाद मारिन है। काका जोड़वा जोड़वा मारे है सार, वह मार मारे है कि पूरे देहिया में कहूँ अंगुरी धरे के जगह नाई बचा बा। बहुत मारिस है, रतिया भर सार सोताए सोताए मारिस है हमें, और काउ कह देई हम। एकर माने खूब नीक के तुहें मारिस को हो पांड़े, बनाए के खूब। अब बताओ, जाड़े के रात यतनी लम्मी और रतिया भर तुहें अहरिस है उ। भैया यस है, ये चोट तोहरे बहुत लाग गए है। तू हरदी दूध पियो एकाध महीना, तबै कुछ सोझाई, वकरे पहिले तोहार देह संभरी नाई। नहीं, नहीं, बहुत ढेर घबराए के जरूरत नाई है पांड़े जी, जियरा बचा है ना, ऐसा हड्डिया रही तो मांस फिर जामी आई। तू तो खाली मरुइया भर खाया है पांड़े जी। हुस्न के दीदार के लिए बहुत लोग सूली पे चढ़ गए, तू जिंदा बाटेउ ना, यह मान के संतोष कर ले, दवाई ववाई खाओ, आराम हो जाई।